नमस्कार, हम होई पवन गोस्वामी और आज हम आपका बहुत ही अच्छी जानकारी दिए जाइत है। वीडियो का तुम लोग भगायो ना, ये जौन बड़ी बड़ी मूछें देख रहे हो ना, ये ऐसे मूछें तोहरो लोगन केरे लहराई। बस वीडियो 2-4 मिनट समय निकाल के जरूर सुनो, आपके बहुत काम के हम बात बतावे जाइत है। हम आज बात बतावे जाइत है, बहुत चर्चित इस समय हमरे सोशल मीडिया, हमरे प्लेटफॉर्म पर है TSCT और NSCT। अब TSCT और NSCT है का, दोनों मा हम आपका बहुत बारीकी से, बहुत जल्दी मा अंतर बतावे जाइत है। TSCT एक योजना चलत रही प्राथमिक विद्यालय के अध्यापकन के लिए, वका धीरे धीरे बढ़ाई के प्राथमिक से उच्च श्रेणी शिक्षा तक लेके गए हैं अधिकारी कर्मचारी, और पिछले साल से अनुदेशक और शिक्षा मित्र का इनका लोगन का जोड़िन है। इस समय वहाँ होत का है कि वर्तमान मा हम लोग दुई लोगन का सहयोग करित है 160-60 रुपया, और वहसे एक एक लोगन के खाता मा यहाँ 50 से 60 लाख के बीच मा रुपया इकट्ठा होइ जात है। अगर कोई के असामयिक मृत्यु होती है तो हम लोग मिलके सहयोग कइ देत है, खट दे अतना रुपया उनके खाता मा जात है। शादी विवाह के भी योजना मा बहुत जल्दी चालू होए वाली है। और दूसर चीज आई गवा है NSCT, NSCT, National Self Care, TSCT आए टीचर सेल्फ केयर, वो केवल अध्यापक के लिए है। और नेशनल सेल्फ केयर वही के बृहद रूप है, बहुत बड़ा विस्तार रूप। यहका चार भाग मा विभाजित कीन गा है। चार तरह के लोग एमा जुड़ सकत हैं, समाज के कौनो वर्ग एहसे बाकी नहीं बचा है। पहिल वर्ग है एमा सरकारी कर्मचारी, जे TSCT से छूटे हों, वे लोग एमा रजिस्ट्रेशन कर सकत हैं। दूसर प्राइवेट कर्मचारी, तीसर संवर्ग निर्धारित कीन गा है प्रोफेशनल वर्क वाले, जैसे डॉक्टर, इंजीनियर, वकील, ये लोग। चौथा संवर्ग यमहा है, जौन कुछ बचे कुचे लोग हैं, गृहिणी हैं, बेरोजगार हैं, विद्यार्थी हैं, उनका सबका लोगन के यहाँ जोड़ा गवा है। काम यमहा का करे के है, आप लोग फार्म खोल के रजिस्ट्रेशन कर लियो, लिंक बराबर आवा करत है। रजिस्ट्रेशन किहे, तुम लोग रखे रहो, आपन जौन महा ID password बनाए हो, ओका कहूँ नोट कर लियो। 6 महीना के बाद मा यहके जरूरत पड़ी, तब तक रजिस्ट्रेशन होए रहा है। 6 महीना तक लॉकिंग पीरियड रही। 6 महीना के बाद में अगर आपके साथ कौनो प्रकार के कौनो घटना दुर्घटना होती है, तो आपके परिवार के यहाँ 50 से 60 लाख रुपया तक सहयोग NSCT करवाई। यही सदस्य के माध्यम से आप जौन सहयोग करिहो, कहूँ कोही केरे इकट्ठा अकाउंट मा ना गिरी, जेका आवश्यकता है उन्हीं के पास जाई। ये वहाँ सब कुछ ओपन है, कौनो चीज कोही से खुला छिपा हुआ नहीं है, और ना आपके 1 रुपया कहूँ बेस्तुर जाए के है। दोसर बात, ये वहाँ गंभीर बीमारी भी जोड़े हैं और बच्चियन के शादी विवाह भी जोड़े हैं, वहाँ आपका सहयोग मिली, भारी रकम, भारी मात्रा मा आपके परिवार का मिली। ई NSCT आपके वही समय पर काम में आई, जौने समय पर आपके हित मित्र नात रिश्तेदार लंबे लंबे हाथ खड़ा कर दिया हैं, आपके फोन कॉल सुनाई कर राजी ना हुई हैं, वह समय पर आपका NSCT काम में आई। TSCT भैया हम 4 साल से ज्वाइन किए हैं, वैपरीत है, वका जानित है। तो आप सब लोग यमहा रजिस्ट्रेशन जरूर कराओ। अभी रजिस्ट्रेशन होए रहा है, और अपना रजिस्ट्रेशन कराओ, अपने घर के सदस्यन के रजिस्ट्रेशन कराओ, हित मित्र जतने हैं, ऐसे बिल्कुल मोछ ऐंठ के यमहा रजिस्ट्रेशन करो। फिर आवे वाले समय में यहाँ खिलखिलइहो, मुस्कुरइहो कि हम भी NSCT के साथ हैं। काहे से TSCT के अपार सफलता के बाद वह के अब दूसर रूप आवा है NSCT, जो कि बहुत बड़ा बृहद रूप लेके समाज के रूप में यहाँ आवा है, समाज के बीच में। तो आप लोग यह के लाभ जरूर लियो। यह रजिस्ट्रेशन का लिंक हम अपने कमेंट बॉक्स में भेजे देत है, वही पर जाए के आप अपने वर्ग में रजिस्ट्रेशन कर लिहो और TSCT के सफलता के बाद NSCT में भागीदारी जरूर किहो। जय शिक्षक, जय हिंद, जय भारत।